एका दे देबे, जौन तू साड़ी खींचे हा, बोलाउब साड़ी पुलिस ना, खींचे, अरे, देखब न का? एहमो सुनाम है, पुलिस बोलाउब ना, बीसों डंडा पउबा, तू साड़ी खींचत हा मेहरारू। बांध देई, जल्दी जल्दी बोरिया तैयार कइ देई, जाई अपने बड़कऊ कहि देई कि लइ जाएं। इस तो बूढ़ा हमरे इतना गदेला पैदा कइ देहे हैं ना कि हम बोरिया बांधत बांधत परेशान होइ गए ही। कई बोरिया देखी तो भाई, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, आठ जनी बाटिन, अउ दुई बेटवा हैं उनके। हमरे जेठनिया उ देती नाही, अउ सब हमहिन का करे के पड़त है। अउ बनिया खियस तैसे सूजी ढोवत ढोवत तेल गरी सब उनका खतम। उनका का भइया, अब देख हमका पड़त है उनका रहन पैदा ही करे के। जाई देखी बड़कऊ कहाँ बाटेन, कहि देई लइ जा। ले इतनी बोरिया ऐसे ले आए, इतनी महंग, 20-20 रुपये खरीद के सारी बोरिया दई देत ही। अब जान ले जितना चाउर रहन खिचड़िन पहुँचावे के होत बा, अब अपना का खरीद के खाई के होए। भइया पहुँचावे के पड़े, बेइज्जती से तो बचाइन के पड़े। जाई बड़कऊ बोलाए आई तब। न केहू लगावे वाले हैं, न केहू बाले वाले हैं। हम अकेले जौन अटे, एकर लगाए लगाए बाली। पता नहीं कहाँ गइन सब। ए भइया। हाँ। लइ जा दीदी रखिए खिचड़िया दे आवा। पगलान तो नहीं है? ए मौसम में हम कहाँ जाबे? अरे लइ जाते दे आवा, आठ जगह पहुँचावे का है, आज से पहुँचावे लगबा तबो नाट पउबा खिचड़ी तक। आज से पहुँचावे लागब तो कैसे जाबे हम? हम अपन जाकेट धो डाए यही। अरे चलबे त हम जैकेटिया देत ही ना। अरे राम रे, एका लगाओ, एक नहीं केहू कहाँ बाले के भैंस को नहीं पाए हैं, सबको दूधे माठा चाही। कैसे हम लगाउब बे, गदेला सोवत है तो का करी? अरे जगाओ तो चाही तो का? नाहीं उठत है, उन्हन के जड़ात बा। अकेले लगा लगा बालत है। चला पहुँचाए आवा जा। चला फिर, चला का पहिनी, जाकेट हेरा। गठरी तैयार करे ही आवा। जाकेट हेरा फिर पहले। हाँ, जाकेट हेरा। ठंडिया में ऐसे हम काँपत जाबे? अरे राम हो, इतनी गठरी हम कैसे लेके जाब, बतावा ले। साइकिल से जात जात हमारे सब हो ये ढोवत ढोवत। कहाँ गऊ छोटका? अरे भइया, जैकेटिया हेरत रहे, ला पहिन ला, लेके जा। का छोटका? हाँ। ई बतावा, ई मेहरारू के हम पहिन के जाब तो का मेहरारू देखात ही? अरे पहिने जा, ठंडी बाटे। पहिने जाबे का हम? मनई देखे त का कहे? अरे का कहे, ठंडी से बचे के है कि वहाँ ले पहिन के जाया, या धई देत ही। हम ना पहिनबे का। अरे ठंडिया से बचा रहे तो मेहरारू मन से तू बाद में देखे। का देखब भाई, मनई का कहिहैं? अरे पहुँचत पहुँचत घाम होइ जाए ना, देखा उतार के बोरियवा में धइले है। अच्छा ठीक है। वहाँ उहे वाली गठरी लाद ले, छोटका दीदी खिए जाए के है। और ऐसे सब पहुँचावा पारी पारी से। है तो मोटवार बहुत ही, मतलब, एका पहिना दे दिया, बेइज्जती बहुत होए हमारे। बेइज्जती कुछ ना होए। अच्छा। उतार के धइले है झोला में, पहुँचे लाग गया तब। अच्छा, तो ई गरम बहुत है, तबे मेहरारू के गरमानी रहत ही हमेशा। जब कुछ बोला तो टाइटे हो जात ही। चला। ले ले जा, यही वाली। लाओ जल्दी। ले आ भैया, लाद ले। और रुका जिन भैया, चला आया बे, कई गठरी लई जाई के है। अच्छा, जल्दी से दई के चला आई। और का? हुआँ रुकब ना एको मिनट, ना? हाँ। ठीक है, ये गए कि भैया, हम ससुरी कहाँ जाबे, कतो देखा ना बा, काली पहुँचब आज कि ना पहुँचब लइके का। जौन रास्ता है ससुरी, कहीं चलाऊ नहीं पावत ही, कौनी कौनी की जाई लइके। मेरे डाँड़े ससुरी लइके जाए के है। लगता है हमका उतरिन के जाए के पड़े, चढ़ के जाइन न पाउबे की। कस भैया? हाँ, तू कहाँ मिल गयो आई कहीं? अरे तोहरे तो गेहूं पीसे के मशीनी है, कहाँ बदरिया में तू जात हा पिसावे? पिसावे नहीं जाते, जाते हम घुघुरी लेके अपने बुआ खिया। बुआ खिया कि दीदी खिया? दीदी खिया, वह भुला जाई थी। अच्छा, इस बात के तो तोहरे दीदी खाना नहीं ना, कौने दलिद्रे घरे में करे है भैया? खाना से नहीं मतलब है, यह त्योहार, एमे सब खिया पहुँचावा जात, घरे वाले बिगड़ा है हमका बहुत। अरे तो दयु न मारा, अपना मारा, यह कुहिरा बदरी में। अरे तो कहे घाम हो जात कहीं ना भाई, आठ जगह जाए के है, पहले से न जाबे तो कैसे पहुँचबे? ए भैया, तोहार सबके तो लीला अपरंपार है, बीमार होइ जाबे तो का होए, डॉक्टर के दे देबे। अब का करी, पहुँचावे के होबे करे, नहीं घर वाले रहे न देइहे घरों में हमका। अरे घाम शीत हो तो लइ जाते पहुँचाए के, अब कहाँ हो? ई मेहरारू के जैकेट ओकेट पहिन के तैयार हा। अरे का करी, अब तू पहिले टोक दू, अब आगे हम केतना टोका जा, भगवाने जाने। ई मेहरारू के जैकेट तोहरे ऊपर जमत उमत ना है, और देख लेहा ना, सब खेद लेंगे लाठी लेके, पागल आइगे, पागल आइगे, मेहरारू के जैकेट पहिरे है। हाँ, तो मेहरारू के जैकेट पहिने ही तो हम आपन धोए रहे हैं, तो कहीं घर वाले की यह पहिन लिया। एक चीज है, तोहरे जौन अटे सरहजो बहुत होशियारी है, दे देहे यहाँ तो का ऐसे पागल साबित कर देहे गौना वाले, जा देखा। हम एका निकाल लेब रस्तवा में। आया बहिने निकाल ले। अब बहिने निकाल लेब तो जड़ाई जा, पहुँचे लागब तो निकाल लेब। जा नहीं मानत हा, मुला ढूंढी तिलवा तो है ना, यहीं रह जाए, तू चला जाबे ऊपर निपुर जाबे। निपुर नहीं सब जाबे। आ जा देखा फिर। जात ही देखा ना पहुँचब ना, तो हम एक बहा देब रस्ते में गुजरी कहे। ए कुहिरा बदरी में ना तो का कुकुर काट लेंगे, कुकुर हम तो कहत ही। हम लौट जाओ रस्तवे से। जा। ऐसे डरवाबू तो। ना हम डरवात ना, जा तू। एक जने देखात है, नहीं पूछ ले। ए भैया। हाँ भैया। कहत ही। हाँ। ओ, नेवादा जाए के रहन हमका। नेवादा जाए के रहा है, कहाँ से आवत है? आवत है हम अपने बेहना से। आई अपने बहिनिया के जरकिनिया पहले है का? अरे यार, का करी, वहाँ अपन धोए रहे हैं, तो घरे वाले कहें, "ये पहने जा, ठंडी में नहीं, ठंडी लाग।" तब के करे हियाँ जाबे? जाबे हरकेश खिया। हरकेश खिया जाबे? कौने गाँव में? नेवादा। नेवादा जाबे? हाँ, नेवादा। या ऐसे चला जा। एक ही? हाँ, एक घर छोड़ के दूसर का ही दहिने घूम जाया ना। हाँ। बस वहीं जरी बैठी है बूढ़ा, हाँ। बगलिया से गलियारा है, वही आ घर है। अच्छा, अच्छा। जा। जा तनी, ठीक है। जा जल्दी। चला आवत है। चलिए, एका निकाल ली, नहीं, अब चार छह जने मिली हैं, सब हम अथी कह देंगे, एक जने मिले, बेइज्जती करबे भाई। खड़ी कइके टोपियो निकाल देई, जैकेटियो निकाल देई, सब निकाल देई, तबे जाई। नहीं तो ये कहो, तो कहिए मिली पहिने के बेटे हनीन के। निकाल के का उल्टा कइके धइ ले सब। अब सही है, अब जात है। अब क्यों कुछ नहीं कही। ऐसा का करी, हम चलता ही नेरा बनवे, सबके घुघुरी ढूंढी आवत या, हमरे नाही खिचड़ी के आई की आई, ले आई कतौ से पहुँचा दे, का जानी कब पहुँचइहैं, पता नहीं लागत। माई, खनवा नहीं बना का अबे? हाँ, खनवा बनाए यही। अबे सबके झूड़ी तिलवा आवत है, कब आए तोहरे ससुरारी से झूड़ी तिलवा? ससुरारी से देखा, फोनवा तो करे रही नहीं। हाँ। सरवा चला गया है कमाए, कहे यहाँ क्यों भेजवाऊ, लेकिन उनके कौन भरोसा, हर दंगे कहत हैं। का जानी भेजवावे कि ना भेजवावे? तो भेजवावे जिन भेजवावे, तू बनवाए तो ले अपने घर, अपने चला बनाई ले। अरे तो जल्दी से। हमहू बनाई ले, वहू से आज का होए बनाई के? अरे तो देखावा न जाए, चार मनई अउबो करत हन तोहरे लगा। हमें लगा चार मनई ने, बहुत मनई हमरे लगा आवत ही। हाँ। और ना दे तो संतोष कइ ले, कह दे कि ना देबे, तो हम आपे दूसर बांध के कइ ले। अरे उनके भरोसे जिन रहा, परजा अइहें चार ठी, देख लागे, चला बांधा। अइहें तो बाद में पठौबो जिन करिहें, कह दे। केतना का उनका सबका, उनके भरोसे जिन रहा भाई। अब कुछ बनाओ ना, का चलू, ये बना दे तू चार ठी। बनवत है तोरे वलियान यहाँ भी ना ओखा। तो पेटे में तो चूहा कल्ला ना है, अबे मेरे आगे नहीं भरी है। तू हेरा घुघरी ढूंढी, तिलवा हेरे परेशानी है, ये भूख लाग गया, भूख के मारा हाथी कल्ला दिया। ए भैया। देखा हो? ये है नेवादा? नेवादा ये आ ना, नेवादा में तू चढ़ के खड़ा है। हरकेश के घर? अरे यार, हरकेश घर है, ये तो कहाँ ये जाएगा? है? हाँ, नेवादा में। हरकेश किए जाते ही हम। हाँ, तो हरकेश तो हम ही नहीं। वही ना है? हाँ। हाँ, तो तोरे नहीं है, तू आवत है। चल फिर। अच्छा, घुघरी लेके आया है का? हाँ। आवा यार भाई। खिचड़ी आई। अच्छा, अच्छा, हो गया यार, भुला गए खिचड़ी। भुला गया तो घुघरी खाए, चबाए वाली होत है, खिचड़ी खाए वाली होत है। अच्छा, खाए वाली लेके आया है। ए माई, हाँ। ए आ गया है, तू जितना भी ना परेशान रहू। आ गया है बघा। हाँ, इनका लिया के आवत है। अरे आवत रहे बेचारे, रास्ता भुला के रहे हैं। इन्हीं चक्कर में तो तू चूल्हा नहीं बारे है। का करी? ऊपर आ गई। लावा, इनका एक काम करे, बेचारे बहुत पियासा हैं, पहले पानी उनी पियावा इनका। पानी पियाई जाई लाई। हाँ, पानी ले आओ, पानी पियाओ भैया। फ्रिज वाला पीबे कि नॉर्मल पानी? ना, एकदम गरम पानी। गरम पीबे, नहीं तो बाद में जिन क्या भाई, फ्रिज के पानी ठंडा नहीं पूछे नहीं। ना, ना, ठंडी खुदे बा, ठंडा पियब तो बुखार होइ जाए, जुकाम होइ जाए, हम परेशान होइ जाए फिर। नहीं भैया, गाँव देश से आए बाटे, है हमरे सारी व्यवस्था, जौन कहा बा उहे पियाऊ। भाई, जय भेदे पनिया ले, तू बैठा आराम से। हाँ, पानी लेके आओ। हाँ, कहाँ गई हमरे बिट्टी, बुलावा उन्हों का। हाँ, हाँ, आवत है। अब हमका आठ घरे जाए क्या है? आवा जल्दी, आवा, निकला। ये बतावत है, ये हमका आपन रिश्तेदार नाय लागत है। हाँ। ये रिश्तेदार आपन लागत नाय ना। हाँ। अब हरकेश के पूछत रहे तो अपने हियाँ दुई हरकेश हैं। हाँ। तो हम इनका लिया चला ही, इनका पानी पियावा और माल अंदर करा जाए। हाँ, जौन कुछ हो, ला जाए। हाँ, और सुना, एका प्रोपोगंडा करू जिन, जल्दी से लावा सब, इनके उकरवावा। चला जल्दी, लेके, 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 लेके। ये ले पनिया पिया। कहा तो कुहिरा में तो चला हो गया। 5 बजे निकरा ही। अरे यार, बड़ा कुहिरा रहा है। ये बताओ भैया। गाँव देखात ना रहन कौनो में जाए का है। कहन खूब सबेरे न जा, जे तक लौट जाओ, फिर एक जगह चला जा। रोज दुई जगह जाए का है लेके। कब भैया, फिर तू घर कैसे वहाँ भुलाई गया हो? घर भुलाई गया, कोहरे में गाँव देखाते नहीं बा। हैं? अरे, इतना दाई आइ गया हो गया, इतना दाई आइ गया, हाँ, कैसे भुलाई गया? कहाँ आए ही हम? बतिया, हाँ। जाता ही खाना बनवे, अब चलता ही खाना बनवे। हाँ, मतलब कैसे भुलाने रस्तवा है, हमरे ये समझ रस्तवा का, रस्तवा भुलाने इस तरह कि हम एको दाई आए रहे नहीं, न देखुआरी में आए रहे, न सगाई में आए रहे, वहीं ना रहे। हैं? सीधा बियाहन में वहीं अपने घरे रहे हैं। अच्छा, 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 आए नहीं रहा है। हाँ। तू एक काम करा भैया, तू पानी पिया, तब तक हम एका धरे आई तोहरा जो गठरिया है ना। हाँ, गठरिया उतार ले भैया। हाँ, गठरिया उतार ले। उतार ले, पानी पी ले। बोलो, दीदी, जल्दी हम मिल ले जाई। दीदी से 15-16 साल तो मिले है, अघाने नहीं बे। अरे यार, अब इतना दिन बाद परदेस से आए ही, अब मिले बिना जाबे? अच्छा, अब जेकरे परदेस जेकरे खिए जाब, सबसे मिल के तबे जाब। अच्छा, परदेस से आया, हाँ। तब नहीं मिला। नहीं। ए सरवा गाड़ी के आगे कार धरत बा यार, फंसब का यही जगह है। लेकिन कुछ ना कुछ दिमाग लगावे पड़े। तो का भैया पक्के मिलबे? मिल के तो जाबे। हाँ, मिलब जल्दी, फिर जल्दी जाब, हमका फिर जाए के अंते लेके बे खिचड़ी। अच्छा बे, अंतहूँ जाबे? हाँ, अच्छा। आठ घरे लेके जाए के है। अच्छा, आठ घरे? हाँ। हाँ, सड़ुआइनू हमरे आठ ही। हाँ, ठीक है, हम बोलवावत ही फिर, हैं? जल्दी बोलावा। बोलवावत ही, अब कौनो न कौनो दिमाग लगावे पड़ी, तो सरवा फंसाई हमका यार अब। चला जल्दी बोला के लावा, हम जाबे, हमका देर होती है। ए भौजी, भौजी, ए भौजी। का बा भौजी, भौजी गोहार लगाए? भौजी, हमार एक काम कर दे तू। आ कवन काम करे के है तोहार? जितबिन काम करे के है, ते रही करे के है। अरे, जहाँ जात ही, वहीं फंसत ही, उ वाला काम ना करे के है। तो कौन काम बा है? भौजी, बताई, एक ठे काम लगिया है, तोहरो फायदा होई। कौन हमार फायदा होई? अरे, हमरे ससुररिया वाले सारे खिचड़ी लेके नहीं आए हैं। एक ठे खिचड़ी लेके आया है, खिचड़ी। और भुलाए के हमरे हियाँ चला आया है। और अब सब तो झेल लग गया ही। अब वो दीदी से कहा मिलवाए गया, तो मुँहना मूंद के खड़ी हो गया, मुँहना खोलबे जिन करा। और आधा जौन रहे तो है, आधा हमार काम लगिए। और जान ला, बड़ा मस्त जुगाड़ है भौजी। चली, हम ये में झूठ बोली फिर। बोले कुछ, तोका तोहार केउ गोड़ धरे दीदी के, तो दीदी बने में का दिक्कत है? बीवी तो नहीं बनवत है, दीदी न बनाई के, सुना, कुछ ना करे। हम जानते हैं, तोरे बहुत आवत है, अवटत है। अरे भाई, केउ मिले बिना कहा था, मुहना मूंद के खड़ी रहो हुई। तनी इसका वहाँ 2 मिनट का बस। हम ना जाब, जा आप करा। अरे चली चला, भौजी समझा तो नहीं है, आधा लहे लेड़ुआ बहुत महकत है। अच्छा चला फिर, चला। हाँ, आवा जल्दी, आवा, आवा। हाँ भौजी, अब तोका बताओ कि इज्जत तोहरे न हाथे बा, अब इज्जत जाए के नहीं चाहे भौजी, चला जल्दी आवा। चला, का करे के है उन्हें? बस तोका दीदी बनाई का घूंघट तो खोलाई, मतलब ई जान ला पर, जौन काढ़े है घूंघट, एका उठावे तो हइये ना, ना। चल, हैं? ठीक है। एका उठाऊ जी। ठीक है, चल। हाँ। ए, आ गई ना बा। आवा। आवा। बैठा। हमरे हियाँ मेहरारू दुआरे बैठती ना है। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे हियाँ भैया रिवाज बड़ा उल्टा है। बहुत उल्टा। हाँ, जनते यहाँ गाँव देहात में। काहे दीदी हमरे मुँह मुने हैं? हैं? जनते नहीं? हाँ, इहाँ के बुढ़ऊ हैं इनके। अरे, हियाँ ना है ना, हियाँ के रिवाज उल्टा है, बताओ तो, हियाँ के जौन मेहरारू होइहैं, हाँ। वो बुढ़ापा छोड़ के, हाँ। दुआरे चाहे उनके भाई ना आइए, वो जान ला मुँह पर्दे में बात करिहैं, जौन पूछबे हाँ कहिहैं, बताइए तो हम तो का देखा दीदी का? अरे हाल चाल पूछा यार, आया तो हम बस मतलब सिखावे। दीदी भले, हाँ। काहे बहुत धीरे बोलत यहाँ है? अरे भैया, उनके हियाँ जानत हवा, हड्डी दब गई है, ओकर दवाई चलती है, बोलिहैं ना, जौन तोका पूछे को हाँ नाही, मूड़ी हिलइहैं, हूँ करिहैं, यही बिना मौन बरतो रहे लागी अब। अरे यार, हाँ। गदलवन कहाँ गए सब? स्कूल नहीं जनता कहाँ है? हाँ, तो का हम जानते ही? स्कूल गा है। स्कूल गा है सब? का बताई? न गदेला से मिले, दीदी मिली यहाँ है तो आइ के तो मुँहे मुँहने यहाँ। का हम बताओ, घर आ जाब तो। भगवान, तू कैसे मनई हा, लंबी लंबी खड़ी यहाँ, देखते नहीं, देख लिहा, बतिया लिहा, हाँ नहीं उत्तर देत यहाँ, जौन पूछा हाँ नहीं बतावत यहाँ, और का हाल चाल है, देखत तो आए, हाँ, ये अपने गोड़े हाथे चल के आए हैं, पूछत हा, हाँ हाँ कहती नहीं है, बतावत ऊपर से दवाई चलती है, और तू यार कैसे का पूछवावा हा? घर दुआर देखते हैं, कौनो इनका खाए पिए के तकलीफ हो, ओका पूछ लिया, हाँ नहीं उत्तर देती नहीं है। तो जो तकलीफ है, ओकर दवाई ववाई होती है। इन्हों पिया है तो भाई, ठंडी कुहिरा मा यहाँ, जा घरे, जा बनवा चाय वो। कहाँ जाती है दीदी? अरे, ये तो हमारी दीदी ना है। ई का करे? हमारे दीदी ना बहन, तो हमारा गठरी लेवा। ई तू कर्या का हो? का करे का हो? ई कर्या का हो? अब बिना देखे हम थोड़ी जात ही, दूर से आई तो। तू हमरे किहाँ परंपरा खोद दे, हाँ? परंपरा का तेल ले, तू हमारी जो ना खिचड़ी द्या, अब हम जाब घरे लेके अपन अंते, जहाँ केस खिचड़ी? जो लेके आ रही। हमारे खिचड़ी द्या, हम जाई लेके अपने बस दीदी किहाँ जहाँ जाए खाए हमका। खिचड़ी लेके आया? हाँ। तो का लड़ुआ खियाए, पानी पियाए, और सुना, जौन सबसे बड़ा ई जुर्मवा वही कर्या हा। हाँ, तो तू गठरिया लावा, हम तोहई लेनुआ दे देबे। अरे, गठरिया पहले सुना, एका दे देबे, जौन तू साड़ी खींचे हा, बोलाऊ साड़ी खींचे, देखब न का? एहमू सुना, वही पुलिस बोलाऊ ना, बीसों डंडा पौधा तू साड़ी खींचत हा मेहरारून के, रुक जा। निकारी, तोका अंदर भेजवाओ, तोका ही लागे अंदर भेजवावत ही हम। तो हम काव लेके जाब बहिन? तू अपन मुँह लेके जाबे, तू मेहरारू साड़ी कैसे खींचा हो? तू हियाँ एक रंगबाजी। नहीं, नहीं, रुको, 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 पुलिस बुलाओ। हमारा है, तू क्यों से सुना, एमो सुना, सांस अगर लेहा क्यों से, तुरंत तो है पुलिस बुलाओ, गवाही दवाओ और चला जाबे टांग के ऐसे। और सुना, और सुना, जाया बता दे, घरे दई के आए ही। लई जा, कई दिन खाबे हमारे। हाँ, तो बस संतोष कइला जा, चला जा। दूसर घरे आए, हाँ, यहाँ साड़ी खींचे आए, यहाँ बड़ा उ बना, यहाँ ऐसे तो ही नहीं, ढेर जने आवत हैं। हाँ, यहाँ साड़ी खींचे। ये भगवान चला गया। जाई देखी तो हम अपन हिस्सा लई ले ढूंढी तेली बनना में। गवा मनइया। का हो? हाँ भौजी। का कहे रहे, का करता है बैठी? का कहे रहे, का करता है? मतलब वो तो बताऊ, हम बहुत उहे बोल नहीं पाऊ। तनिक रोल करे का कहे है तो ओकर मुँह देखावत की जाती है। का मुँह देखावत की? तो ओकर न रोके के चाही, देखत खींच लेन हमार साड़ी खुल गई, का करी? कितना दिमाग लगाए, कैसे कैसे हम ओकर झेले, कैसे कैसे उबा है। अब हम कुछ ना जानी, हम कहीं से दे आधा बस। अरे ले लहू, भाग नहीं जाता है, जानते हो, आधा लेकिन तनी के काज निकाल, बस खाए लेबू इतना, लेकिन तनी बोले का कहे है कि तनी ऐसे स्टाइल में करी, नहीं तो मुँह देखावत यहाँ। अरे वो खींच लेता है तो ओकर दुई कोहनी मार के चल दे चाहत रहन है। अरे तो गए तो मतलब का करी, अब खुल तो गए, भवन देख लेबे भाई। लहिया है जुगाड़ उगा मिले। माई आवे दे अबहीं माई के, तो माई बटिहैं। नहीं, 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 हमार बाटा हम कुछ जानित नहीं, तो है को बहाना चले ना। घुघुरिया तो माई धरे हैं, हम तो देखत यहाँ बैठा ही दुअरवा। उधरो से तू लूटे, इधरो से लुटवैया, हलका सब हम मिले, नहीं मिले, मिले। नहीं, हम कुछ नहीं जानी, हमका चाही बस। चला ठीक है, भाई देती आऊ, हैं? का जानी कब आऊ? चला घर में चला, वहीं दे। नहीं, हमका दे बस। हाँ ठीक है, चला।